तोका पता है ना? सीन हमका एकदम फर्स्ट क्लास पता है। रोल, मोमोज, चाउमीन। 1 मिनट, कैमरा उल्टा बा, सीधा करे दे। चला। भाई, का हाल चाल बा? ठीक है। यार, आज केजीएफ 3 की शूटिंग करे के रहन यार। हाँ। और कल उनका से फोन करे हीरो का और डायरेक्टर का। और? मतलब कैमरामैन का। हाँ, हाँ। अब के यार, अभी तक दिखाई ना पड़त है यार। चली, कैमरामैन के लगे। कैमरामैन के बुलाए पड़बे करे यार, अब का करी? ये सब देरन देर करे यहाँ यार, एको सीन अबे होए ना पाए, हमका लागत है। यार, काम हमका कुछ पसंद ना आया। हाँ यार। पिछली बार कह रहे भैया, पुष्पा शूटिंग करे के बा। हाँ। दिखाई ना पड़े, दोपहरे भरे वहाँ पूरी पैसा जितना लगा रहे सब डूब गया। हाँ। जो पैसा डूब गयो, कहीं खा ले, हाँ? अरे यार, तू हालत पानी में ना डूबा रहा ने यार। हाँ। अरे मतलब चली गए यार, पूरा पैसा हमारा बेकार हो गया। अच्छा। यार, ये कैमरामैन ना देखा, लाग बा क्या घर है? हाँ यार, चलो। आज अगर मिले ना तो उनका पहले हम समझाओ दे एकदम बढ़िया से। पहले सबसे मान तीन चार चप्पल जरा। ए कैमरामैन, कैमरामैन, बाहर निकला यार, आज बताए तोका यार तू। का यार, का बा नर्री फाड़ा था, आय? का यार, तू है एकदम लंड का यार। का बा? तोका कल हम संजय फोन करे रहे, कहे सवेरे केजीएफ 3 की शूटिंग है। यार, मऊ सुबेरवा कहूँ शूट वूट करीत ना है, ठीक है? हाँ। तो कहूँ गोली वोली ना चलाई थे हम। कैमरामैन है, वीडियो कैमरा करी थी बस। तोका हम ये गोली बंदूक ना चलावे कहते, ठीक है? हाँ। पिक्चर शूट करे चले कहा है। हाँ, तो फोटो वीडियो बनाई थी हम। यार, अंटो नीचे उतरबे कि ना कैमरामैन, तक रुका रहा यार, चुप रहे, हम ना पाठ पर पहले हमका पूजा पाठ कराई दिया, एक सारे सब कुछ चला तुला, ठीक है कि ना? इतना देरी से पूजा पाठ ना कर पाया। बस रुक जा, 5 मिनट के अंदर में, 5 मिनट लागे, पूजा पाठ कराई दे हमका। पहले नीचे उतर तू यार। यार, देखा था इनका यार, रुका, कूदा था फिर हम। अरे, यहाँ तेरे ऊपर कूद जाए। बतावा। बतावा, अरे बतावा। यार भैया यार, तोका कले कह रहे शूटिंग करे चले कहा यार। अरे तो यार, हम सोए उठा यार, पूजा पाठ कराई देबे, सुबह पाठ पाए हम। चला पहले अपन सामान ले, चला जल्दी शूटिंग करे चले। सामान ले ले अपन कैमरा वैमरा और चला फिर चली यार। देखा भैया, हाँ। पैसा वैसा के बातचीत में कई लिया, नहीं बाद में जौन होता, ई सब लफड़ा ना रहा, पैसे इतने मारे उतने मारे। अरे तो भैया हम यार बहुत कैमरामैन चलवाई भैया, 500 रुपये दे थे एक दिन के। भाई हम 500 रुपये में ना जाब, 10,000 रुपये लागे। अब बतावा चली कि ना चली? ये यार, ये तो यार लूट नहीं है यार। हिसाबे यार बहुत महंग हुई है एक पिक्चर के यार। और का? का करबे अब, केहू हइयो ना, तबे भाव खाता, हाँ। अब बतावा, मंजूर हो, सामान वामान ले अपन। हाँ, चला यार, ले तू 10,000 दे। ठीक है, सामान वामान लेत ही। ओ कैमरामैन। हाँ भैया। ई कौनो झरखुट्टी में यार रखे यार तू सामान वामान? अरे यार, कैमरवा वैमरवा ले जाबे यार, हमार सामानवा ना तू। उहे तो कहत ही कौनो झरखुट्टी में रखे यार तू हियाँ बगिया रुका में। पहले अपन चार रखवा और टोपी ले ली, काहे से बाद शूटिंग वूटिंग करे में घाम बहुत तगड़ा लागत है। हाँ, हाँ, हाँ। चार रखवा का हवा? अरे उहे। या, ये भैया हमार चार रखवा यार, ये ऐसे एका लगाई थी। अब ई जौन आटे भैया, धूप से बचावत है। हाँ। आँखी में रोशनी कमावत है। और तोरे ऊपर चश्मा बहुत मैच करता। यार, भूजा है निकोला है ना। यार, देखा यार, तोका यार, वीडियो बनवावे के फोटो उठा, हमार चेहरा देखबा यार तू। तू यार, अब अपन सामान ले चला जल्दी यार, लेट हो यार, रुका, अपन सामान वामान ले ली यार। तोका कले फोन कर दे रहे हैं बिना। अरे भाई, सजीवन बूटी लावे जाता है, कहाँ अंदर बा तू? यार, ये ना कैमरा वैमरा का अड्डा है। गड्ढा? अड्डा, गड्ढा नहीं कहबे भाई, डंडा। ई का भैया? अरे यार, कैमरा आटे यार। हाँ? अरे यार, तोड़ डउबे का कैमरवा हमार? ई रस्सी उस्सी के माने या कैमरा भाग जात रहन का कहता? अरे यार, अब ये कहबे यार, अब कैमरा है यार, ये सहारा आटे यार। कौने कंपनी की होई कैमरवा? 1,20,000 की कैमरा है आटे, सोने का कैमरा है वो। हाँ यार। जब तोका यह ना पता कैमरा के नाम का बा, तो कैमरा का चलाता इतने दिन से बतावा? अरे यार, सोने के कैमरा 1,20,000 के ले आई यार। एका सोने के ना कहते न, एका सोनी कहत है कैमरवा यार। अच्छा यार, नमवा मिट के बाटे लागत है। लंठा तू एकदम से। चला, आप जल्दी चली शूटिंग चला यार। का हो, हीरो उरो हेरे यार? अरे यार भैया, हीरो हेरे यही यार। अरे यार, बोलाउबे की का यार अब? जानता हीरो के का हेरे? के का हेरे यार? एक दिन पहले से पत्तल ढोत रहने। हाँ। 20,000 हम उनके लगे उधार रही। अच्छा। तो ही माने पटा ले उनके उधार। बुलावा उनका। फोनवा करते ही तुरंत ना। करा फोनवा। ए, निकाले मोबाइल, करे फोन। फोनवा करता हो। करत तो ही भाई। करा। हेलो। हेलो। हाँ बे, कौन? ता मौसिया बोलता ही। किस मौसिया? पेला तो वहीं बटुर जाबे भाई तू। बस, ये उत्साह चाहिए यार, आज तोसी, ये शूटिंग में ये आज इसे उत्साह के साथ शूटिंग करे का। अरे उत्साह, उत्साह जाए भाड़ में, पहले तू बताओ के बोलत है, ई बतावा। अरे यार भाई यार, डायरेक्टर बोलत ही यार। अरे यार सही है, ऐसे बोला, डायरेक्टर बोलत है यार, हमका का पता के बोलत है, ऐसे रे रे कइके बोलत है। कहत ही भाई। हाँ। अरे तुही नहीं है जौन हुआँ पत्तलवा उत्तलवा माजत है ना? अरे आराम से बोला यार, हमही नहीं, बोला का भवा? अरे तोहका कलिए कहे रहे यार भाई यार, केजीएफ 3 की शूटिंग करे चले का है। अरे यार हमहू सुबेरवा से बैठा ही, सुबेरे से एकदम फोन करा, तब से करबे ना भया तो फोनवा है। तो यार भाई यार हम फरारी भेजत ही। का यार, 1 घंटा बतियाबे करबे, चलबे करबे तू सबे? रुका, रुका भाई, जब बात करते तो का हम चलावत ही। अच्छा बतावा का बात क्या है, गाड़ी उड़ी भेजा है, बताई। हाँ भाई यार, फरारी भेजत ही, बस चलावा तुरंत। ठीक है, ड्राइवर उबर भेज दे है। ड्राइवर इतना खतरनाक है भाई यार, वो रेसिंग चैंपियन जीता है भाई। तो भाई भेज दे ओका, हम घरे बैठा ही, चला इंतजार करत ही। ठीक, ठीक, बस तुरंत। अरे यार, पता ना का होइ गया, सुबेरे शाम होइ गया यार, अबे तक आए ना यार, फोनवा करी बताई पहले। नंबरवो ना मिलत। हेलो? हाँ भैया। अरे यार, कहाँ बाटा तू? अरे यार भाई, हम जहाँ शूटिंगिया करे के बा, वहीं यही। अरे सुबेरे से लेके शाम होइ गया यार, यहीं बैठा ही सुबेरे से अपने घरे यार, तब से यार तू ये दिखाए ना पड़ा, बोझा था, फरारी भेजे ही। अरे भेजे यार, फरारी तो लेके पहुँचत हो यार। कहाँ फरारी भेजे यार, 1 घंटा से ही बैठ के दो ठी चाय पी डाए, पाँच ठी यार हम। पहुँचे वाली होए फरारी तो लगा यार। क्या है भैया? अच्छा, उन्हें डायरेक्टर भेजे हैं हमका। डायरेक्टर साइकिल लेके भेजे है का यार तू? अरे यार, उ साइकिल न हो भाई, 1.5 करोड़ के ओका खरीदे यही यार। अरे यार, तू तो मारा हमार बेइज्जती कराई दे है यार। अरे। हम कैसे करी अब, कैसे बैठी है पे हम? अरे तो का यार, तू बैठ लेबा यार भाई यार, जानता है यार भाई। अच्छा, ई छोड़ा, ई सब बतावा, पहले कहाँ आवे का, ई बतावा बस। ओ हमारे आदमी यार, सब जानता है कहाँ आवे का है यार। चला ठीक है, बैठा था ही हम। ठीक है। कहाँ बैठी? मुड़वा बैठ गया हमरे। मुड़वा का बैठा बे यार, ऐसे ऐसे लौंडा भेजे हैं यार, हीरो वही सही से बोले। यहीं बैठा। बता देता है। यहीं बैठा। चला, सही चलाया साइकिल। फरारी चलावे आवत है, कहें तो चैंपियन जीता है तू। हाँ यार। चला। चली? हाँ, चला। हाँ, चले गया। अरे यार, हमका पता है, तोका पता है यार। आगे आओ। अरे यार, ओ यार, एकदम पगला ही है का यार? साइकिल चलावे आवा, चैंपियन जीता है यार, ई सहुरे तू यार। बतावा। ये तोरे हाँ, माई मार दे बाटे, कैथा चापता है। चला उठा। मारा पूरा गंदवाई देहा यार तू यार, पता ना कैसे आया यार। चश्मो उश्मो देखी पूरा तोड़ डाया है यार तू। देखी चश्मा उश्मा। लगा देता हूँ एकदम। ये तो डायरेक्टर साहब कहिए यार, तू चश्मा उश्मा लाया ना है। चला, कहाँ बाटे? फोन करा। डायरेक्टर साहब कहाँ बाटे? फोन लगावा। हेलो, हेलो, हेलो। I gain. और भाई भले यहाँ? ई के है? पहले ही बतावा, ई के है? कैमरामैन। हीरो नहीं है नो? और का? हाँ, तो बस। अरे यार, तू भैया हमरे ही ना, खड़ा रहा किनारे। हमरे ही ना समझ आवता। पहले तू ई बताओ, तू के है? यार भैया यार, हम तोका जोकर दिखाते हैं नौटंकी के। और तू ए के है? ए नौटंकी है। ए हमरे मुंह में चाप देता है। अबे उतरे ना, ना मा मालिश ना भवा, क्रीम पाउडर ना लाग, डायरेक्टर तू आ गया, कुर्सी सुर्सी कहाँ बैठी है, जंगलाटी में बोलाया यार तू। अरे तो का सीनियर चूल्हो में लेबा वही? अरे यार, चूल्हा में ना, बैकग्राउंड अच्छा देखे के चाहिए, होटल वोटल देखे के चाहिए। होटल लगावा, 5 स्टार। ई सहुरे केजीएफ 3 की शूटिंग करावे, हीरो चाहिए नंबर 1 के तोका। क्या आधा रेस हमका लागत है, आधा रेस लखा था, हम कमरवा फुटिया कैसे नहीं है ना सामने आवता यार। कहाँ बैठी तोरे मुड़वा बैठी? मुड़वा कहाँ हमरे बैठबे आज यार? कहाँ बैठी, निचुआ बैठी कहाँ? जहाँ कहबा वहीं बैठी। अच्छा ये बता, तू बैठे भी ना आया हियाँ? अरे यार बैठावा, पहले क्रीम पाउडर लगवावा, नीक नूक लाग लाग, कैसो ठीक ठाक लागब तबे तो वीडियो ना बने। बनवावता केजीएफ 3 के शूट, जौन एकदम पॉपुलर पिक्चर गया है। तू यार बताओ तही, तोका पहले सीन डायरेक्ट करा। अरे डायरेक्ट बाद में होए, पहले तुमका बैठावा, मेकअप वेकअप करावा बढ़िया से, समझे? यार भाई मेरे पास इतना पैसा वैसा ना है। अरे यार हम कहा था क्रीम पाउडर ना, पाउडर ना बा तोरे पास यार? ना है। हाँ? यार इनका देखा, इनका कहाँ से पकड़ के लाया यार तू यार? यार अबे तार ना काम है यार तू। अरे यार, बैठा रहा बतावे बगली। चाहिए ना यार। अरे यार ऐसे ऐसे कैमरा एके है, पहले तो कैमरा रोल है ने। हाँ? बंद करा रहा है कैमरा यार अबे। लखा ता जैसे पगलवन की ना है ऐसे ऐसे। ऐसे ऐसे कैमरा ना हो, हमका लागत तू फुकटे के लेके आया फ्री में। 10,000 रुपये दे के लाए हैं। ए, 10,000 रुपये के लेके आया है का? और का? ऐसे अच्छा था हमार कुकुरवा ना, जौन ऐसे ऐसे ऊँ करत रहत हैं। का उन्होंने यार, बता देबे। का यार, वीडियो फोटो बनवावे क्या, तो हमारा चेहरा देखबे। चला ठीक है यार, कुर्सी उर्सी मंगावा पहले, मेकअप वेकअप करावा, बताई। कुर्सी उर्सी ना आने यार। तो फिर? ऐसे चला पहले सीन करे की। चला ठीक है। तोका सीन का बोले के बाटे? का? हम सपना देखत है का? अरे यार, तोका ई बोले का है कि तू जान ला केहू से पैसा उधार दीन हा। तो? केहू पैसा उधार दीन बाटे, और तोका देत ना, ना, ओका एकदम धमकावे का, तोका पैसा मांगे का है। ठीक है। तोका ऐसे सीन बोले का है। ठीक है, एकदम। चला। इतना बढ़िया बोलब ना यार। कैमरा KGF 3 ready करा। पिक्चर ये KGF 3 नाम है ना? हाँ, KGF 3। ये नाम है ना? हाँ। तो ठीक है, कोनो दिक्कत आए ना, एकदम बढ़िया फर्स्ट क्लास बोलब। हाँ। एक पैसे की दिक्कत ना लाता, वीडियो शूट एकदम वायरल एकदम जाए। चला। ठीक है, चला। सीन एकदम खतरनाक आवे के चाहिए। कैमरा तू उधर ही रखा। एकदम देखत ना है, खड़ा है एकदम लल्लनटाप। कौन दिन लगा? 1 मिनट। अच्छा, ये कैमरा चालू कर देगा यार। हम कहे ना इनका भिखारी सिखारी पकड़ के लाए यार, फिर हम कैमरा चलावत है। रहा यार, तू फालतू में ना बोला। देखा था ये हम। चला, तू चश्मा पहिना। कितना कहे? अब तो यही। हाँ। बोला। एकदम तैयार है ना? सीन हमका एकदम फर्स्ट क्लास पता है। रोल। मोमोज, चाउमीन। 1 मिनट, कैमरा उल्टा बा। सीधा करे दे। कहा थे ना, ये चूतिए सूतिए पकड़ के लाए यार तू। चला, चला। Roll, rice, burger. कहा तही, अगर तू हमार पैसा ना देहा, तो हम तहार गोड़ हाथ तोड़ के एकदम धई देबै। कहा तही? हाँ। अरे यार, हम इसी पैसे को प्यारो से मांग सकित ना यार। तोका यार, सीन में बोले के बा, ऐसी ना मांगे के बाटे यार। अरे यार, हम सोचे सही सही कहा था मांगे के यार। हाँ यार। बतावे के चाहिए यार। तवा यार, तू तैयार रहा। सीन एकदम तोका पैसे तो खतरनाक मांगेगा, ठीक है? रियल में मांगेगा, नकली में बताई दे बस पहले। अरे यार, तोका भाई सीन में कहा है, कहा है यार? ठीक है यार, यार, जाना था यार, पत्ता सलतल साफ करे वाला मनई ना समझ में आवत है, एकदम बताई देवा करा यार। यार चुप रहा यार, हम इनका कहे तू फाइव स्टार होटल में रहत है। तब ठीक है, जानते ना ना? हाँ, हाँ। तब ठीक। चला। रोल, कैमरा, एक्शन। कालिया, हम तोहार खून पी जाबे। अरे अगर तू पैसा ना दे। पकड़ा यार, हम कैमरा वैमरा ना बनाउब यार, इनका वीडियो वीडियो यार, ले। का भा? यार, ऐसे बोलिए यार। अरे यार, इतना बढ़िया तो कैमरा यार, रोल बोले यार। अबे यार, गुस्सा ही गए ना यार। तोका ना कहा था ये। तो क्या कहा था? सीन में कहा था यार ये। अरे यार, इतना मेहनत के बरे बाद एक ही जाए वीडियो बना, वही में तो निपोर दे यार पूरा। कहाँ पकड़ के लाए हैं इनका यार? रुका 1 मिनट, फिर और यार। पहले बतावे के चाहिए यार। चला। यार, हमका लागत है जगहिया ना सोडही है यार, हियाँ ना बनाओ वीडियो। चला और कहूँ बनाई यार। उहे महूँ क लागत है, चला। चला।